जीजा, जब तक दीदी रहत ही ना, तो कान खाए रहत ही हमारे। ओए, कैसे खात ही बे? अरे यार, बिगड़त रहत ही हमेशा। अच्छा। एक तो हम बहाना करके तोहरे खियाँ चला आई थी। हमहूँ अबे। नहान ना है का? बहाना हम कहते हैं, इनका नहाना सुनाता है। वह गड़ही भरी है, पानी बरसा रहन, दुई लहरा। बख्श दा महाराज, अब पहुँच गया ही अपने स्थान पे। तो ए, हियाँ आवा। का बा? जा तनी पास छितराइ देतौ। ठीक है। का रे बहिरे, ई का करता है? आँय? का करता है? तुहीं तो कह रहा घास बहावे के। तोहका कह रहे पास बहावे के, तो आया यहाँ घास बहाइ देता है। पास ओस बहावे कह रहा है? और कहीं है घास बहावत है? जा हियाँ से, जा भुल्लुर खियाँ सीढ़ी है, ले आवत बताई। तू एका छोड़ा, तोहरे बस के ना है ना कुछ। भैया। हाँ। हाँ, ना ले। का करी एका? तुहीं कहे बीड़ी ले आवा। सीढ़ी कहे रहे बहिरा, तोका कुछ सुनात है? लइके आया है बीड़ी तू? हमका का पता? तनी से पल्ली डाले के रहत, का करी एका अब हम? बताए रहा ढंग से। कौनो काम तू ढंग से करत है? आम के समय ना आया तो हम का करब? आम ना कहती, काम कहत ही। भाग हियाँ से। तोका फालतू हम कहबे करी थी। हैं? पहिले एक रास्ता रही, अब दुइ ठो होइ गए, कौनो में जाए के है? बाबू हमरे लड़कइया में लियाए के आ रहे न, अब हमार दिमाग पुरवत नाहीं ने। का बताइए, नहीं भैया से पूछी। ए भैया, भैया, ए भैया, हियाँ आवा। कौन सैया आए? अबे हमार बियाह ना है भाई, बता देत ही। लड़की हेरे पर ही अबे हम। अरे यार भाई, बा तोहका भैया कहत है, सैया ना कहत है राजू। हाँ तो का तनी तेज बोला कर, समझे कि नहीं? हमका लागत बहिरे है का। उ कहत है भैया, हमका सूरज खियाँ जाए के रहन है। कौन भुअर? भुअर ना, सूरज खियाँ यार भैया। सूरज? हाँ, हाँ। कैसे यहाँ? अरे यार भैया, तोहरे तो नहीं गाँव खोज ना जान पावत है। तोहरे गाँव के सूरज है कि नहीं? दुई जने यहाँ। दुई जने यहाँ, का बताई, बहुत को भैया हमरे समझी ना। अच्छा, सूरज खियाँ जाए के रहन यार। कौन का अच्छा भैया? अच्छा भैया कहते सूरज खियाँ जाए के रहन बड़े भाई मेरे। तो जाता ना है। यार भैया, हमका पता होत तो हम चला न जाए, तोहसी का करे पूछित। तो फिर जा ना यार। अच्छा, तोहरे गाँव सूरज है ना, क्यों? हाँ, हाँ, बताओ तो, दुई जने यहाँ। यार, दुई जने कह के कैसे बताई? कुछ और पहचान बतावा उनके। अरे, ये बड़ी बड़ी मोछ है और दाढ़ी है, दाढ़ी। खोंच वाले तो ना यहाँ भैया फिर। खोंच ना यार भैया, मोछ कहते, बड़ी बड़ी मोछ है, मोछ, मोछ, और दाढ़ी है, दाढ़ी। अच्छा, मोछ? हाँ, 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 हाँ। दुई जने दोनों के मोछ है। यार नहीं, पर जो हमार जीजा है ना, उनके दाढ़ी है, बड़ी बड़ी दाढ़ी, दाढ़ी। यार, गाड़ी तो यार अपाचे नहीं है, का हुआ थी? अरे यार भैया, हम गाड़ी ना कहते, दाढ़ी कहते भैया, दाढ़ी। अच्छा। हाँ यार, गड़ियो है, अपाची, अपाची। नहीं, खैंची तो यार का बात है यार, दोनों जने के पास है, वो चार चार ठी है, रोज जाते हैं घासू छोले। अरे यार भैया, खांची ना कहत ही, अपाची है, अपाची, नीली नीली अपाची। पीली तो केहू के ना बा, पीली, सबके नीली नहीं है। कौन है भगवान हमार पाला पड़ा देहन, मन कहा था मारी दो तीन हाथ वहीं। भैया, नीली अपाची है, नीली, नीली, नीली। लीली? लीली ना, कहबे भाई घोड़ा। अपाची है नीली, नीली। अरे, ए कलर का, ए कलर का अपाची है। अच्छा, ब्लू। हाँ, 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 भैया, हाँ। ता यार, का लीली, लीली करे यार? हाँ। ये कहीं जाए ऐसे, अब आगे जौन घर देखा, हाँ। उ ना बाटे। अच्छा। हाँ, ओकरे बगली जौन देखाए, हाँ, हाँ। ऊ आटे। अच्छा, ऊ आटे? हाँ। ऐसे करते बाबा, हम देखे ना, ना ले चलते पहुँचाए होते भाई। भैया, इतना खेत खाली है, वही तितउआ वाले खरे में चला जा, हगियावा, हम हगावे ना लिया जाए पाऊ। अरे यार भैया, हगावे मुताबिक ना कहत यार, हम कहते पहुँचावे का, ले चला पहुँचाए आवा। चला। कहा बाम सुनाए इमली। आवा, आवा, बैठा, हाँ। जय राम जीजा। जय राम। इनका नाम गया राम ना है भैया, सूरज नाम बा। अरे यार, दिमाग तो है खराब है का? कौन विभाग भैया? अरे यार, इनका कहाँ मिल गए ने तोहका? अरे जीजा, दरअसल रस्तवा देखे ना रहे ना, तो इन मिलेन भाई, जान ले, 3 घंटा से बहुत पगलवाए हैं एकदम, जान ले। कहाँ मिले इनका? तिराहे पे। का करत रहे हुआँ? बैठे रहे, घरे भगावा गए रहे। पागल है। का भा? कहाँ का भा का हो? बैठा हो। ऐंठ न पइहें, इतना मोट है। अरे यार, ऐंठे के ना कहत, बैठे के कहत ही। अच्छा, बैठे। ले, तूहूँ बैठे, लिया के आया है तो। तू बैठा। हम तो बैठबे करब। का तही? हाँ। ये का तू मेघा गुर्राता का? बहिरा, तोहरे के काने के पर्दा या फरफरात है। पंखा ना लगत तो फरफरात है हियाँ। अरे यार, तू दिमाग ना चाटा, जाए अपने घरे। का तही? का? का बाँटे कहत है? बाँटे के ना कहता, कहता जा अपने घरे। यार, लिया के आया यार, कुछ खाए पी ली जाई यार। हमरे हियाँ कुछ ना आइबा। का कहत है? कहता हमरे हियाँ कुछ ना आइबा। ना बा? नाही। तो फिर तू चलावा। अरे यार जीजा, समझाओ इनका, पगलवा ले हैं जब से मिला हैं भाई। तू ऐसे आदमी के लिया के आई ना, का करी हम? अरे हमका का पता हो, नहीं बाबू लड़कियां में लिया के आ रहे ना, हम अकेला आए ही अब के। भैया, आलू यार 20 रुपये किलो है ना? जवन हो यार, तोहका त का बताई हम यार। का भा? का भा का? तू ही बताओ, केथा बिना आया? अरे जीजा, हम कहे यार जाई, बहुत दिन हो गया है, घूम टहर आई। जब दीदी तोरे नैहरे चली जइहैं, तब तू हो गई। का बताई जीजा, जब तक दीदी रहती ना, तो कान खा रहती हमारे। और कैसे खाती बे? अरे यार, बिगड़त रहती हमेशा। अच्छा। एक तो हम बहाना करके तोहरे खियाँ चला आई थी। हमहूँ अबे। नहान ना है का? बहाना हम कहते हैं, इनका नहाना सुनाता है। वह गड़ही भरी है पानी, बरसा रहन दुई लहरा। बक्स दे महाराज, अब पहुँच गया ही अपने स्थान पे। जा सकत है भैया तू अपने घरे अब। हम नहा ली नहीं। अरे यार, का बताई यार, अब इनका मरतौ नाई बनता है। नाई जीजा, मारे ना, हमका लिया के आए यहाँ। हाँ। पानी वानी ना मिले? पानी वानी हमरे हियाँ के रीत रिवाज नाई बा। तो एक का करे, चल बे यार, तू इस तरह रिश्तेदारी कौन काम के यार, जो खाना पानी न पाओ, चला। अरे यार, तू जाते है, वहीं खवाऊ का हुआँ तुरंते खवावे लागा। चला। अरे यार भैया, जा, हम अपने जीजा खियाँ आई है भाई, कुछ ना कुछ मिलबे करे। का? अबहीं कुछ ना कुछ मिले हमका। अच्छा, तो फिर रुका तई तनी देरी हमहू। हाँ, रुका, बैठा फिर, बैठा, जब मिले तो फिर खायत जाया। चला, ठीक है। गड़ा निघर घटो है, हमका लागत है। अरे, गाँव भरे मांग मांग खात है। कहो, इस तरह बाटइ? हाँ। कौन नाटक आता है? ये बाटइ हम कहते, नाटक ना कहते भैया, चला जा, नहीं अब हाथ उठ जाए हमार। उठौता नहीं। एक काम कर, तू से बतला, हम आवत है। ए जीजा, हमरे हमका फंसा के चला गया ना, बेंसी का बतलाई बहिर बलाई से। तोहका कहाँ हटावत है, वो तो खुदे हट गए न। अरे भाई, कहाँ तई भैया? हाँ। अरे यार, तोहार घरा कहाँ बा? का? तोहार घरा कहाँ बा? घर आया ही बा, वो जोन देखाता है। हाँ, हाँ। वही नलका के सामने देखाता है। हाँ, हाँ। जोन हत्था देखाता है। हाँ, हाँ। हत्था के सामने एकदम देखा, भैंस देखाती है ना। हाँ, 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 हाँ। भैंसी के आगे देखा, जोन देवाल देखाती है। बतउबे भाई कि इहे गिनउबे करबे? देवलिया देखत हा? हाँ, देखत ही। उ देवाल अकेलिन खड़ी है और उही देवाली के पीछे एक देवाल और है, उ घर हमार अटे। गजब भाई, गजब कहानी है। भैया, फिर जा, अपने घर चला जा। भैया, हम ना जाबा भैया, गाँ कुछ लावे खाए वैली। बैठा रहा फिर, हमरी खाना और का बताई। यार भैया, तब तुहूँ ऐंठे, ओनहू ऐंठे कहेन, अब तुहूँ ऐंठे कहत हा। मन का फांसी लगा ली, मर जाई हम। यार, जौन लावे कहाँ बिना खाएन घरे चला जावे? घरे ना जाए, काते काते लगा ली फांसी, मर जाई हम, तब पीछा छोड़बे। ना भैया, मरा जिन। तब जाबे कि नहीं? जात ही। हाँ, हियाँ चला जाए, बस अंदर अब। जब से मिले यार, जीव भी आइल है यार। रिश्तेदारी में सुकून से न रहे, एक से एक मनई मिल जाएंगे। जीजा हो।